रे बाबा, तुमसे मिलने को दिल ही करीता है। हाँ, हाँ, बिल्कुल हम जानित है, दिल तो करते होई। यहाँ आओ, यहाँ, यहाँ आओ। वह सावधान समझान कि सब्जी खरीदत मा सब्जी देखा करो, सब्जी वाली का नाही। चाहे सब्जी लइके आया हो, कुल की आनी है। मटर मा दाने नाही है, आलू हरियर है, आधा ढेर कटा है, बैगन मा एकदम छेदा लाग है, किड़वा भरा परा है। तो हुआँ सब्जी खरीदे जात हो कि नैन मटक्का करे जात हो, हैं? तोहे समझाए बहन, कै दाईं समझाए, समझ में नहीं आवत तोहरे बात कौनो। सब्जी वाली से थोड़ा सब्जी खरीदन है हम, सब्जी वाला रहा जानू, जौन ओकरे रहा तौन खरीद के लइके आयन हम। अब जबरदस्ती हमरे ऊपर शंका ना कीन करो भाई, तोरे दिमाग में जौन शंका के कीड़ा घुसर गए है, तवन निकरे के नाम ना लियत बा। अब कौनो कर में हमार गौनई बजनई हर चीज पर टोक छेक, जैसा ही परग फांदी था घर से तुरंत हमरे पीछे होई ले हैं एकदम से जाए। माने नहीं सकित हम ई बात। तू पूरी सब्जी मंडी पहले तीन दफा घूमे होई, सब्जी मंडी में जहाँ सब्जी वाली बैठी रही होई, वहीं से तू सब्जी खरीदे होई, मेहराए मेहराए बसे। तुहे हम बियाहवा में चीन्ह गए रहन, जब बगली हम बैठी रहन और तू नाव निकल देखत रहो, चार झापड़ तुहे मारन रहा, ठीक है? तब से तुहे हम जानित है, तोहरे अंदर कौनो सुधार हो ही ना न ले। उम्र बीत जाई तोहार ऐसे घटिया ही करत करत, जानो तू? हाँ बुआ, एक बात पकड़ के सारा 7 साल के जिंदगी हमार नरक होइ गए सारे कहिया। रोकत रहे हमरे दादा, बहुत रोकिन कि रिश्तेदारी में बियाह ना करब भैया, रिश्तेदारी में बियाह ना करब, लेकिन हमरा हिम्मत मार गए रही सारे कहिया, बुद्धि भ्रष्ट होइ गए रही। जब भाई केहू के बुरा दिन आवत है ना, तो मत पहले मारी जात है, विनाश काले विपरीत बुद्धि। ठीक है, अब जवन कहब तवन हमें सुनाई साहेब परी सारे कहिया। हम सब्जी साग खाबे छोड़ देब, बिल्कुल बिना सब्जी का हम खाब जिंदगी में। यहाँ सब्जी मंडी घूम के नहीं जाब अब, ठीक है। इतना कचुआए दी सी मेहरारू, रामो राम का बताई जाई, हमार तो एकदम कबो कबो मना कहा थे खोपड़िया उठाए पटक जाई कम पत्थरे वत्थरे पर यहाँ फूट जाए। तोहरे कहे मान लिया, दादा तोहरे रोकत रहे तो मान जाते हो, जब पूछत नहीं रहा, 32 साल का होइ गए रहो, बुढ़ापा शुरू होइ गए रहा, उ तो हम रहन मिल गए तो तोहार जिंदगी ढर्रा पाई गए, नहीं जब पूछत ना तुहे। तू काहे खोपड़ी पटक देबो? हम हरबा हथियार लइका निकरी हन, यही से आज कुछ हेरत नहीं है। आज तुहे मनई बनाए जाइत है, तू केहू देखे लायक रही न जाओ। हे भगवान, हे दयू, कौने घड़ी यह आदमी का हमरे करम में लिख दिया कि मने जब से बियाह भया आज तक एकरे अंदर कौनो सुधार हो ही ना लियत है। बता चल फिर हाथ ना उठावे का बताई देते, तनी बिकट ठंडी है, जहाँ ई बेलना लागी तहाँ करिए हो जाइए का बताई देते। और आज अगर तू हमें मार दियो तो रामो राम बताई, हम बवाल काट देबे का खरती, चाहे मैं जहाँ तक जाए पड़े, हम तोरे दादा के लगे जाब, तोरे भाई बंधु सबका बलाई वो कराई पंचायत ही मारे पर जा, हमरे ऊपर आज हाथ ना उठे चाहिए, बताई देते तो हाथ। बचा लो, तोरे लोग बचा लो भैया, हे भैया, हे, सुन लो यार, बचा लो, मैं कौनो मियाँ का। हमार जीव जिंदगी है, अब तोहार बर्दाश्त करब। तू देखा सब्जी वाली कहिया, देखा खूब ले ले, देखा आज से तोहार ये दुइनो दांत आगे के तूर दे थे, देखे लायक रहबे न करबो, देखबो तू का। अरे रहे दे, चल फिर यार, रहे दे, बहुत बुरा लाग गया, बहुत बुरा लाग गया, बस रहे दे, रहे दे, अब रहे दे, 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 रहे दे, हे भगवान, हे दयू, का बता दी कैसे हमार पाला परा है। हाँ, हाँ, बस, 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 चल फिरा तोहार वाली होइ गए। छबिलाल का छोड़ दो, कहीं से छोड़ दो, यही लगा रे, छोड़ दो छबिलाल का, यही लगा रे, बस कहीं से उठ के खड़ी हो जाओ इज्जत से। नाही मानियो भाई, तो छोड़ा वो का भाई। अरे हमरे दादा। का चल फिरा काहे मार ओढ़ा दियो अन्हा से छबिलाल भैया कहिया, तू सबेरा में सबेरा में यही ठंडिया मैया, मने कुछ तुहा दई दुनिया के डर है कि नाई है चल फिरा, हाँ? जहाँ परत कोई बेलना तहाँ इनका जेरा जानत कोई, ये कौनो बात होत है, हाँ? उठो छबिलाल, उठ जाओ, उठ के खड़ा हो जाओ मनई घर। तू यार एकदम का बताई दी, जूजू हो एकदम केचुआ। मनई के नाव पर कलंक हो एकदम से। तोहरे देही महिया कुछ है जांगर जीव की मने खाद खाए हो तू जिंदगी महिया। को खड़ा हो अब का परे परे का तू कहाँ रहत हो? खड़ा हो जल्दी। को छबिलाल मने तू मनई हो कि केचुआ हो यार? हैं? मेहरारू से मारपीट करे तो हम नाई कौनो तुहे बढ़ावा देते, लेकिन मने छटक के भाग भी नाई सकते हो तू। हाँ, छटक के भाग ले चाही तुहे। तब यही ठंडी में है, जहाँ बेलना लाग होई, तहाँ तहाँ जेरा जानत होई, हद बने के भाग बेड़रब तुहे पहाड़ भय है। हाँ, जवान जहिल हो, यह ना कि बुढ़ाई के हम नाच बने के। अरे तो भागे के बदिया घरा लौट के आई है, तो कि जहाँ जइहैं बस जइहैं। बाबा तू जनते नाई कतना घटिया मनई है। मने कति कहा कुकुर या चारों लंग जहाँ देखत तहाँ निगाह मिल के हरदम घटिया ही रहत है। करे तरन है का करे, हैं? बताओ हमें का करी, हमहू मजबूर हो जाइत है हाथ उठावे खातिर। बहुत सुख से अन्हे नाई मारित पीटित, जहाँ अन्हे पठाई जात तहाँ अन्हे क्यों न क्यों भेटाई जात है। कुल काम गुड़ के गोबर के डारत है ये। अरे तब चल फिरा, हाथे लाते से काम चलाए ले चाही भाई। अब ई बेलना जहाँ लाग होई, इनके तो जियरे जानत होई। बेलना वेलना से नाई मारे क चाही, कहूँ अड़बंगिया लाग गए तो तुही धरे उठावे के परी, का दूसर थोरवाई। और तोहार आपन मनई हुए, यन्हे मारे का पइबो भाई, यन्हे हाथे वाथे से थप्पड़, लात, मुक्का चाहे जौन मार लियो, हरबा हथियार के इस्तेमाल ना करो। हमार कहे के मतलब सिर्फ इतना है, बाकी तोहार दुनो जने के बात है भाई, चाहे जौन करो।